कैसे होए सखी हो गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। अरे कैसे होए सखी हो गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। घर कइ नीरवन के मनहिउ ना भावे, अरे घर कइ नीरवन के मनहिउ ना भावे। ताकइ ठियका कइ दुआरा, बलम आवारा निकरी गए हो। ताकइ ठियका कइ दुआरा, बलम आवारा निकरी गए हो। आपन मेहरिवन के मनहिउ ना भावे, अरे आपन मेहरिवन के मनहिउ ना भावे। ताकइ पड़ोसिन कइ द्वारा, बलम आवारा निकरी गए हो। ताकइ पड़ोसिन कइ द्वारा, बलम आवारा निकरी गए हो। का कही बहिनी, जवने घरे हमार बियाह होइगा कि एही में हमार जिंदगी झंड होइ जात बा। ना तो बहिनी खाए के आटत बा, ना पहिरे के आटत बा, आ ना रहे के कहूँ ठिकान बा। ये जान लिया बहिनी, जब से पानी बरसै लाग, तब से रात भर कहियो सुख से सोवे के नाहीं पाए है। जैसे पानी बरसे शुरू होए, तैसे ले पट, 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 जेतनी छान्ही बा, कुल चुआत है, पटर, पटर। अब्बे बरसै लागत है बहिनी, त हमरे घरे खाना बनावे के ठौरी नाहीं ना कि कहूँ सोगह के खाना बनैली। लकड़ी, कंडी, खर पतवार कुल भीज जात है। का कही बहिनी, जौने घरे हमार बियाह कइ दीन हमार माई दादा, जब से आही तब से हमें झुंझुआते बीतत बाय। जबले बुढ़िया बुढ़वा रहे बहिनी, तबले उनके दूनो जने जारिन भूजिन। एक्कै साल हुआ त बा दूनो जने गए। अब ये उछिन्नी गाड़ू हमका भूजत है। निकरा है सबेरहिन से का जनी कहाँ। अबहीं देखाए नाहीं परे। ना घर मा आटा बा, ना चाउर बा, ना दाल बा, ना एक ठू आलू बा कि सब्जिया बनैली। कुछ बाय ना बहिनी कि एक टेम का खाना बनाई दी हम। झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम। ए, झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम। आइ गए उछिन्नी गाड़ू, देखते भर में जीव जुड़ाए गा बहिनी हमार। आइ गए बोतल चढ़ाई के। हे मालकिन, गुस्सा ना, 70 रुपया खाली दे दिया। तुमका भगवती माई उठाए के लइके गे। दुपहरे से हम बैठ के अगोरत हई तुमका कि कब आवा, सब्जी वब्जी लइके आवा, कुछ बनाई बनाई। आ तू हमहिन से 70 रुपया मांगत है। सबेरे गया है कामे पर, आ का किहा पैसा जौन कमाई के लइके आया? अरे मालकिन, कामे पे कहाँ गए रहन? वही ठकिया बैठा रहन चार जने के साथे। तो 50 जेबिया में रही, वो खतम होइ गए। टकलाऊ तू का हैया माई पकड़े, घर मा कुछ बाय नाय, न आटा बा, न चाउर बा, न सब्जी बा, न दाल बा। तहार हड्डी चुराई, का खाबा, का तू खाबा, का हम खाब, का गेदहरे खाई है? अरे मालकिन, मका टेंशन ना लिया, बिहान राशन मिलइया बा, कोटेदार फोन केहे रहे, बिहान ले आउब राशन फ्री वाला। उछिन्नी गाड़ू, राशन बिहान मिले, आज का खाई? तू का खाई? अरे मालकिन, हमका तो खाती नहीं है दिन का दिन, अब केतना खाबू? लावा 70 रुपया दे दिया, दे दिया मालकिन, रहाइस नाहीं ना। अब्बा जवन हूचा मारब ना, जान पाबा पिछुआवा एका जान लिहा, हाँ नहीं तो। नी गाड़ू नहीं के, रोजे बोतल चढ़ाए के टुन्न होई जात है। लड़कन बच्चन का पढ़ाई लिखाई कुछ ख्याल बाय कि नाहीं? आज लड़के गए रहे स्कूल, गुरुजी भगाए दिहिन, कहीं जा फीस लेके आवा तब आया। कहाँ से दी फीस, कहाँ से जमा करी? ना तो हमरे एको गेदहरा के ड्रेस बाटे, ना जूता बा, ना चप्पल बा, ना बैग बा, ना तो कॉपी किताब बा। का पढ़े उछिन्नी गाड़ू? ए मालकिन, हम तो कहा था अब की नाव कटाई दिया गेदहरन का, अगली साल पैसा होइ जाए तो अगली साल लिखाई दिया लड़कन का नाव। का कहे हैया काटू? नाव कटाई दी, अगली साल लिखउबा। सोचत है जैसे तू दारू पी के गली गली यहाँ लोटत है, वहाँ लोटत है, कहूँ नाली में परा रहा, कहूँ सड़की परा रहा, वैसे हमार लड़का वो होई जाए। चला जाए उछिन्नी गाड़ू हमरे आँखी के सामने से। हाँ, नहीं 70 ना, अब्बे 77 रुपया तुमका दे दिया हम। लिया कर ले हमरे आँखी के सामने से। तुमका देख के हमार खूने खौलत बा और कुछ ना। सबसे ज्यादा पितकू अब तो हमरे माई दादा के ऊपर लागत है। का जानी का देख के तुमसे हमार बियाह कइ दिहिन, जब तक जिंदगी बीतत गया हमार। चले जाए हमरे आँखी से लगा से, बीच खपड़ी से मुँह ले जौन खड़ा है। चल थे उछिन्नी गाड़ू, 1 बीघा खेत गिरहू धई दिया, पैसा जमा कइ लिया, अपने लड़कन बच्चन का पढ़ाउब, तोहरे खान दरुहा शरबिया थोड़ा बनाउब हम। जब तोहरे बूत हुए तब कमाए के छड़ाया, नहीं हमार लड़के पढ़ लिख के बड़ा होई जइहे तब छड़ाइहे वही लागे। खेतवा गिरहू धई दिया, ओकर हमें टेंशन नहीं न। लेकिन ई बतावा, 70 रुपया रोज देबू हमका कि नहीं? रह जा तू यही लागे 70 रुपया। अरे बाप रे बाप, झड़ुइया देख के तो हमार कुल दरुइये उतरि गए। भागा भैया, ना हमार मेहररुआ अब्बे हमका धोई डराई झड़ुइये झाड़ू। आया भगवती का लूटू, ले लिया 70 रुपया, काहे भाग गया? भैया कटाऊ, मारे यहाँ जिंदगी झंड कई के धई दिहे हैं। एक तो एक चौनी कमा के लाई है ना बहिरे से, दूसरे सा इनका रोजे 70 रुपया चाही। आवा दी तुहे 70 रुपया। जा उछिन्नी गाड़ू जा, घूमा, आया आज खाई लिहा चारों हाथे। अरे बाप रे बाप, कौनो खान मेहरारू से जीव बचाए। अरे बरे बाप रे, जवन पेड़ है ना बोतल, इतना नीक के चढ़ी रही, उहाँ उतरी गए। का बताई, कहाँ जुगाड़ लगाई 70 रुपया का। कौनो कुछ दुआरे महारे उठायो बहाए नाई ना कि लइ जाए के बेच के पी ली 70 रुपया वाली। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। चली बहिनी, भैंसिया लगा ली हाली से, टेम होई गए बा। हिउ, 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 झुई, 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 झुई। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला। झिउ, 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 झिउ। घल्ल मल्ल, घल्ल मल्ल, घल्ल मल्ल। एतना तो बा बहिनी, हमार भैंस बहुत शुद्धि बा। चाहे जे हमरे भैंस के दूध गारी लिए, केहू के मारत ही नाय। जानियो, देखत हौ, यही एतनी देर में एक बाल्टी दूध दे दिहिस। दूध तो गारी लिहन बहिनी, अब ले चली दुआरे खूंटी में टांग दी, अब आए के भैंस बहरियाई दी, तब वही लागे धइ दी ढीका उका। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। लिया बहिनी, यही खूंटी में टांग दी, जाए पहले भैंस बहरिया आई, तब वही लागे धइ दी ढीक जाए दी। अरे हमारी मैया हो, होवत देखा, हमार जेठानिया तो हमसे पहले दूध वूध गार के लाए के टांग दिहिस, और बहिनी चली गई भैंसिया बांधे। लावा हमहू जल्दी दूधवा टांग दी, आ जाई भैंसिया बहरिया आई, तब वही लागे धरब गरमाई ताई। अरे बहिनी, हमार जेठनिया एतनी मोट के बा भैंसिया से, लदरे लदरे चलत है, तब का जानी कैसे हाली हाली कुल टहलिया कई लियत है। और हमें देखती है बहिनी, एतनी पातर की है एकदम सुटुकिया से, तब ना हाली हाली हमसे कमवा सही दियात। रोज हमार जेठनिया हमसे पहिले कुल काम कई लियत है बहिनी। और हमहू टांग दी खुटिया में हाली से, और जाई झट से भैंसिया बांध आई। अरे वाह, ई तो बड़ा बढ़िया जुगाड़ लाग गवा, 70 रुपया का। चला थाई, दोनों बाल्टी के दूध गायब कई दियब, और बेच के जुगाड़ कई लियब 70 वाली का। बाद में देवरान जेठान आवे तो यहीं करे काटा जूझी। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। चला भैया, होइगा हमरे 70 वाली के जुगाड़। दूध ले आवा हो। ए जजमान लोग, भैंसिया लगाए हुआ, दूधवा ले आवत जा। दुधार आए है हो, ले आवत जा दूधवा। अरे आइ गया दुधार, आइ गया, आइ गया, रुका रहा। हना लिया, दोनों बाल्टिया महकाई नाप लिया। अरे भैया, तू केकरे घर का हुआ, तुमका पहिले नाहीं देखा था। अरे राजू, यह बगलिया तो बा हमार घर। कलिया हमार भैंसिया बच्चा दिहिस ही। हाँ, तबे तो दूधवा बेचत हई। अच्छा, अच्छा, तबे तो। ए भैया, हाली हाली नाप लिया तीन चीज, जल्दी करा। अरे राजू, तू काहे इतना हड़बड़ान है? तहरे क बा हमका गउँवा भर मा तहर तहर दूध लिए क बा, अब हड़बड़ान है यार तू। अरे तो राजू, का हमें कौनो काम आई ना आई ना? जल्दी नापा, हमहू जाई अपन काम धंधा करी। अच्छा लावा, छोड़ दिया हमरे डिब्बा मा। ए रहे भैया पौवा, कतना भावा? हाँ, तू डारा, डारा, हम गिने है। अच्छा बताओ भैया, कितने के भा? 3 लीटर दूध बा, कुल मिलाए के 60 रुपया के भा बा। इतना मेहनत किहे, सरवा 60 रुपया के जुगाड़ भा। ए भैया, कवन भाव लगाया राजू? 10 रुपया बढ़ाए नाहीं देते हैं। अरे, तो एक बाल्टी में भैंसी के दूध लाए रहे, एक बाल्टी में गाय के दूध रहा, तब गैया के दूधवा कम रेट में लागत है ना। या भैया, कुल मिला के हमका 75 रुपया दिया, फिर कहियो ज्यादा लइ लिहा दूधवा और का। अच्छा, चला ठीक बा, फिर लइ लिया 75 रुपया। हाँ, हाँ, लावा भैया, लावा, लावा, जल्दी दिया, हम जाई। हना लिया, सिक्का, सिक्का बा, निक के थाम है। अरे लावा भैया, जल्दी दिया, जल्दी बाल्टी उठाई, खसकी हिया। अरे आवा हो, दूध लइ लो, आई गए दुधार। बलम दगाबाज मोरा कहवा ना माने। बलम धोखेबाज मोरा कहवा ना माने। रुआ जी है झाड़ू लगावा, राखी उठावा, चूल्हा पोता, और ये करिखावा बर्तन मांजा। रोज के इहे झमेला होई गबा। एक जने उछिन्नी गाड़ू से कहन है कि गैसिया भराए दिया, लेकिन जब कहा भरावत हुए, एक जने हमरे बूढ़ा टूढ़ा जवनी है, वो तो और हमरे जीव के काल है। कहिया मनसाबो करत है बेचारू, कहिया कि लावा ले जाई भराई लाई गैसिया, तो कहिया नाही, गैसी पर का खबवै नाही हमका नीक लागत, हमरे गैस बनई लागत है। यह मना कहत है कि चूल्हा उल्हा सैती ना, वैसे बनाई दी, खवाई दी बुढ़िया का। हाँ नहीं तो रोज रोज बहारत सैतत मांजत हमार तो जीव कचाएगा बाबा। अरे हमारी मैया, दूधवा तो वही धरबे नाई किहन ढिकवई का। जाई पहिले दूध धराई ढिके, तब वही लागे आज झाड़ू फाड़ू लगाओ। आवा हाली हाली बाल्टी बाल्टा टांगी और खसकी हियाँ से। चला भैया, होइगा हमार काम, अपना काम बनता, भाड़ मा जाए जनता। अरे जाए, अब्बे तो हम भुलाइन जात रहन दूधवा धराई का। चली पहिले दूधवा धई दी ढिके, तब दूसर टहल करी। ला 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 ला। अरे हमारी माई हो, ई कोई दूधवा का है हमरा बाल्टिया महका? ई तो छूछा टांगी बा, हमरा एक्को दूधवा ही ना आइल। हमें लागत बा, ई हमार देवरनिया कौनो चाल चली बा। बलाए के का पूछी पहिले। छटकी, ए छटकी, देखा बोलती नाई ना, यही के गुण हुए, तब नाई बोलती बे। छटकी, निकरत यहाँ कि नाई निकरत यहाँ बहरवा? देखा, अब इनका काम जरी गवा, अब ना सुनी पाई है। का वा दीदी, का वा गटई फारत यहाँ? अब ये नहीं गटई फारत है, ई बताओ छटका, ई बाल्टिया में दूधवा हम टांग के गए रहन, हमार दूधवा का होइगा? हमसे का पूछत बाटू? हम का जानी तोहार दूधवा फुधवा का होइगा? तुमसे न पूछे त का हुआ, गाँव वाले से पूछे जाए? हम ही तुम्हें कहा ई दोनों जनी घरा में पूछती है, जैसे लागत बा हम इनका दूधवा चोराए ले है। आ कवन तोहार भरोसा? जब थरिया लोटा चोराए चोराए लुकवाए लुकवाए धइ लिया तू, तो दूध ना लुकवाए पाबू? जब हमरे खुदे गाय लागत बा, तो का करे हम तोहरे भैंसी के दूध चोरावे जा? ये देखा, हमहू गाय के धरे है दूध। अरे हमरे अम्मा हो, ये हमार एक का दूध हवाई ना आइले। अच्छा मोटका, हमार दूध चोराए के धइ लिहू अपने, तो क्या ऊपर से हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगावती है? अही इहे टांग के जातिन है दूध, हवाई लपक के गायब कर दिहू। हतार काटी, हम का करे तोर दूध चोराई लिया बाई? हमार भैंस खुदा एक एक बाल्टी दूध दिया था। बाई ना, घुघुट्टा है, अब्बे तोहार एको करम छोड़ब ना, एका बताई दिया था। वो तोहार एको करम ना बाकी लगाब, इहा जान लिहू मोटका। ये बाल्टी लेके मारा तोहार खपड़ाइए अब्बे फूटी जाए। हाँ, तू बाल्टी से मारबू हमका? तू बाल्टी से मारबू ना, डंडा से हम मारब। मार तोहार गलवा गलवा लाल होई जाए। ए छोटका, हमसे ज्यादा सफाई दिए जरूरत ही नहीं ना। हम जान थाई, या तो तू हमार दूध बेच दे हो, दूधहार का, या तो गाय के घर में धइ के ढिकाई ले हो, गरमाई ले हो। हाँ मोटका चटिनिया, हमार दूध अपने चोराई के तब के हमारे ऊपर इल्जाम लगावत है। ए चट्टिन, तोर माई चट्टिन, तोर दादा चट्टा, तोर पूरा खानदान चट्टा। कैसे तो हमका कहे चट्टिन? ए चट्टिन मोटकी, तै चट्टिन, तोर पूरा खानदान चट्टिन। तोर नैहर, सासुर, फुफुआ, ममिया, ननिया, सब चट्टा। हाँ? भाई तू पाए जाबू खाए भर का, हमें लगा तो तू खवासी है। झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम। इधर हवा है ये काटा कहाँ से आके टपा की तरह? चटकिलिया के भतारा। झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम। अरे तू हियाँ कहाँ से आज फाटी पड़ा हो? अरे यही पड़ोसन हरदम सदनी कचकच कचकच मचाए रहा तू। हम कहे जाई देखी का हुअत बा। पहले तू अपने के देख लिया था तो हमारे सबके देखा बाद में। अरे भौजी का भा, काहे झगड़ा करत हो दोनों जनी? अब देखा तो भैया, अब यही है दूध गार के गए हैं, का जानी कौन भतार काटी, पूत काटी, ओके सत्यानाश हुआ, ओके खटिया निकल जाए, ओके दुनिया माई उठाए ले जा, आज हमार कुल दूधवा चोराए ले गए। ये सब गलत बात या भाई, ये सब काम नाय करे के चाही। देखत तो रहा, हमरा बाल्टिया में का दूध नाय ना, हमरा कौनो चोराए ले गए। लागत ये देवरानी हमार चोराए बा हमार दूध। हमें लागत बा तू हमार दूधवा चोराए है। चला भैया, आपन रास्ता तो साफ बा। देवरान जेठान एक दूसरे के ऊपर शंका करके मर जाए, नहीं हमसे कौन मतलब बा। ना, ना, इनके दूध जनी लाभ उठाउब हम। का भाई, सीधे सीधे कबूल लिया छोटका कि तू ही हमार दूध चोराए। तू सीधे सीधे कबूल लिहू मोटका कि तू हमार दूध चोराए है। अरे बहिनी, ई का कहती है दोनों जनी? वो तू है कहाँ चोराए लिए हो, तू उनका कहाँ चोराए लिए है? माँ जरा का? अरे बहिनी, वही थोड़ी देर पहले दूधवा गार के गन टांग के, ई भतार काटी आई कुल दूधवा हमार चोराए ले गए। ऊपर से कहत बा तू हमार चोराए लिए। हे जीजी, झूठे हमका बदनाम ना करा, नहीं चढ़ी बैठब ना, अब्बे तोहार बरवा अरवा कुल उखाड़ लेबे का जान ली। ए फिर रहा, उठाए पटकब ना तो उठ ना पाबू दोबारा, एका जान ली। हाँ, बरवा उखाड़ ले। ए बहिनी, शांत रहा, चुपाई मारे रहा। ई कैसे दोनों जने के दूधवा गायब है? अरे बहिनी, उहे तो समझ ना आवत बा। अरे बहिनी, का एमा समझे बूझे के बाटे? अरे बगल के घर तो नहीं ना, तोहरे दोनों जनी के बात, तोहरे दोनों जनी समझा बूझा। ई तो तोहरे सबके आवाजिया सुनन तो हम चली आन, कहन देखी तो का आए। जाई आपन टहल देखी, तोहरे सब जनी त नासे बाजा करत हू हरदम। हाँ, नाही त। जा घुघुट्टा हा भतार काटा, एक दिन का हमरे भैंसी के दूध खाई लेबू, तोहरे हजम ना होए। तोहरे ना हजम होए मटकी, हमरे गाय के दूध जवन चोराई लिहे है। जा भतार काटा चट्टिनी, एक दिन चोराई लिहू त का हमार नसीब ना ले लिहू। बिहान से देखित कैसे चोरावत है। चला गरम सुलगाई के तुरंत धई दिया घी के। हाँ, जाई अगेठवा सुलगाई आई तो लई जाई धरी। हो देखा, मोटकी फिर आज पहिले गार के टांग दिही। टांग दिहन, जाई अगेठवा सुलगाई आई तो लई जाई दूधवा धई दिया ही लागे। आज हम टांगब ना ज्यादा देर ले। अरे वाह, आज फिर चांस मिल गया, होएगा 70 वाली के जुगाड़। अरे अपना तो रहता है बस यही सपना, राम नाम जपना पराया माल अपना। हाँ, राम नाम जपना पराया माल अपना। दूध दे दिहन दूधहारे का, अब चली टांग दी छूछे बाल्टी, आवे लड़े देवरान जेठान। अब आवे दोनों जनी बाद, तो हमारे लुकाए के बैठी और मजा ली। अरे मोरी मैया हो, अगेठा सुलगाइ दिहन, अब चली यही लागे दूध धइ दी ढेके। अरे माई रे माई, आज फिर कुल दूधवा गायब है। देखी हमार बा कि हमारा गायब होइगा दादा। अरे हमरी मैया हो, ई तो हमारा दूधवा गायब होइगा। दीदी, ए दीदी, अरे मरि गयू का? सुनत नाहीं हयू? लागत बा हमरे बड़की दीदी सदमा लाग गा का? बतावा ले बहिनी, काल्हो हमार कुल दूध गायब होइ गया, कुछ बोले नहीं, अब आजो गायब होइ गया। ए मोटका हे, काहे ना बोलत हयू? ए डाइनिया, जब हम तोसे ना बोले चाहे तो का करे तो हमसे बोलत है? हाँ, ए मोटका चटिनिया, तोहार दूध चोरी होत रहा तो आज तू हमार कुल चोराई लिहू। जबनिया संभार के बोली टिर रहा, नहीं राखी लगा कहाँ जबनिया घाई लिया, हाँ। हमारा दूध चोरी होइ गया, उल्टा ये कहत है हमार चोराई ली। अरे राम हो, मिर्चा लागत बा। अतार काटो चटिनिया, चपर चपर बोलत है। तुरंते गएन हम अगीठा में आग सुलगावे और तुरंते लौट के आवत है। इतनी देर में हमार कुल दूध गायब कर दी। ए लखा दीदी, बहुत ज्यादा हमका चोरी की इल्जाम ना लगावे का, बता दिया था, हाँ। और चट्टिन चट्टिन कहा ना करा हमका। कहा रे चट्टिनिया, कहा, एक दाईं नहीं, हजार दाईं कहा। चट्टिन, चट्टिन, चट्टिन। लागत बा, तै यही जनम का नाहीं, अगला जनम का चट्टिन हो। तै चट्टिन मोटकी, तै चट्टिन। भतार काटो, नजर हटा भर में कांड कइ दिया थी चट्टिनिया। रे राम रे, इनका मोटका को दिया खा। करे भतार काटी का करे बाल्टिया टांग दिया थी, जब दूधवा लाई लिया थी तो। बाल्टिया उठा ले जावा कर। मोटका है, झोंटवा पकड़ के उखाड़ ले बाबा तोहार, हाँ। एक एक बार अब तोहार बीन जाओ। हमका झूठे चोरी के इल्जाम लगाओ बूता। हाँ भतार काटा बाबा, छुई लिया हमका, अब्बा उठा उठाए तुमका पटकी। छुअत होई के तू चली हो हमार झोंटा उखाड़े, हैं? दूधवा चोराए ऊपर से मरे धमकी दिया था। हाँ, तू तो बड़ा नीक काम किया है ना। मन तो इहे कहत बा ना, इहे बाल्टिया उठाए मारे, मुँह एक टेढ़ा होई जाए। तू मुँह टेढ़ा होई जाए मोटकी, लगावा मार जाए तू, अरे। हाँ? अरे बाबू ना, बाल्टिया उठाए मारे, तोहर खबरिया फूट जाए मोटका, हैं? मोटी है तो अपन रौब देखावती है। हमका पता है हड्डी ना जाना, जीती ना पाबू हमसे, केतना मोटी है तो का? मोट है, काहे ना तई खाए के मोटाई जाती, मोटाई ना जाती खाए के टिर्राही। अरे तई तो हमरे परसन तापन में मरी जात है, तोरे दाना लागे के बा। हम हाय हपस ना करी, तब मोटाती है, नहीं तो हपस ही करत है, जलन करत है हमसे, तबे ना तोरे दाना लागत बा। नहीं तू मोटा मोटका हमें ना मोटाए बा, कोई खान भैंस ना हुए बा हमका हाथी। बे तू पाए जाबू खाए भर का, एका जान ले हमका हाथी वाथी काबू। कहब तो एक दाईं हजार दाईं कहब, हथिया भैंसिया, हथिया भैंसिया, कुल हमार दूध चोराई लिहे। अरे बहिनी मायो, का बा तोहरे दुनो जनी रोज रोज इहे मचाए रहा तू सबेरे ही सबेरे। मारे है टोला मोहल्ला एकदम अंदोर कई देहे है। भिनौखा भिनौखा कौनो जरूरी रहत है बाजे का? अरे चटकीला बहिनी, अबही इहे दूध गार के लायन है, और इही खूंटी में टांग के चली गयन 5 मिनट की टांग। कंडौरा माग सुलगावा। यतनी देर में ई चटिनिया भतार काटी कुल दूधवे गायब कई दी। का भाई दीदी, झूठे गाँव भर में बदनाम ना करा, इल्जाम ना लगावा, ना फिर ठीक ना पड़े। ये हमारा बाल्टी के दूध खुदा चोरी होई गवा। अपना चोराई ली मटका तो के हमका कहती है। जे आ दायु, कलिहा इहे कहत रही दुनो जनी, आजे उहे कहती है। आखिर दूधवा के चोराई ले जात तोहरे दुनो जनी का? अरे बहिनी, वह तो हमहू ना समझ पावत है। अब भवानी परे जाए बहिनी, तू देवरान जेठान वे देवरान, दुनो जनी समझावा, समझावा। तीसरका केहू बोले तो जान ले बेकार बा बहिनी। तोहरी वाली से बोले तो वही कही है, उनकी वाली से बोलत है, और उनकी वाली से बोले तो तू कहबो उनकी वाली से बोलत है। ये ले भले हम जात है अपने राही। करे हे छोटकी, अच्छा सही सही बताओ, पूरा तई ना दूधवा लइके गए है हमरे बाल्टिया में का? जा जीजी, आज तक जिंदगी में कभो हमें देखे है हथुलुप्पाई करत? केहू खिया सोना धरा रहा तो हम ना वका छुई थी। ई तो दूध है यार। ताऊ हमरे बाल्टिया में का दूधवा का होई जात है रोज? इहे बतिया हमहू तुमसे पूछत है जीजी, जब तू ना ले जातू हमरे बाल्टिया दूधवा, तो दूधवा आखिर होई का जात है? ये से ना पता लागे। अब एक काम करा जाए, बिहान दूध गार के आ यही टांग दिया जाए, ओकरे बाद रखवारी करा जाए, देखा के लइके जात है। हमें लागत तीसरकवा केहू चोरावत बा, अब आदत है अपने सब जनी। चला अब तो सबेरे ही पता चले। चला दीदी, दूधवा टांग टांग कहूँ लुकाए जावा जाए। अब देखा जाए के आवत है दूधवा चोरावे। हाँ चला, आज लुकाए जावा जाए, आज चोरवा पकड़े के बा। वैसे जीजी अपने टोला में ऐस मनई के बा कि जे दूध चोराई ले अपने सब। केहू के ऊपर शंका जाती बा तोहार कि नाय? का रे दखिनाही, कहूँ बुढ़िया त नाय कुल दूधवा लइ जाए पी लियति बिया? हाँ जिज्जी, ये सैती काजू बादाम नाय पावतिया है। उनका बेटवा पैसा दिया बंद कइ दिहे है ना, होइ सकत है जुगाड़ लगाए होए, सोचे होए दूधवा पी के एनर्जी बढ़ाई। अरे बहिनी, हम कही दू दू बाल्टी दूध पी ले बुढ़िया, कहाँ ओकरे पचे, पेट न झरई लागी। अब का जानी जिज्जी, अब बूढ़ा से पूछे तब तो पता चली। चला कहूँ लुकाए जावा जाए आरी आरी, अब्बे जे लइ जात होए खुदे आए। हाँ जिज्जी, जे दुई दिन मलाई खाए लेहे बा, उ तीसरे दिन जरूर आए। चला चला, हियाँ से खसक लिया, ना दुधार का आवत टेम होत गया। अरे ले आवा हो दूधवा, दूध वाले आइ गए। बप्पा रे बप्पा, दूध वाले आइ गए। जाई देखी तो, गाड़ के टांगे होबे करिहे दुनो जनी, जाई उठाए लाई दन्न से। अरे आइ जा हो, दूध लइ लो, आइ गए दूध वाले। चली भइया, दुनो बाल्टी खसकाई जल्दी, पाई 75 रुपया, लइ जाए चढ़ाई दुई बोतल। अच्छा, ये हुआ उछिन्नी गाड़ू, चटकिलिया के भतारू। बाल्टी एकर, एक बाल्टी एकरे देवरानिया का। चली जल्दी दुधार कर दी, अब लाके बाल्टी टांग दी छूछे। अब लड़े देवरान जेठानी ही। टकलहा उछिन्नी गाड़ू, तहार दुनिया पचहर निकले, तू ही चोरावत है रोज दूधवा। ये नहीं उछिन्नी गाड़ू रहे दीदी, ये नहीं उछिन्नी गाड़ू। पिए के चक्कर में देवरान जेठान का लड़ावत रहे रोज। अरे बप्पा रे बप्पा, कहाँ रही इनके दुनो जनी ददाई? आइ पहुँच गई तुरंत। तुहिन का रखावत रहन टकलहाऊ, तुहिन का आज रखावत रहन हमरे सब। कब तू आवा, कब तोहार कुटैया करी। अरे बप्पा रे, अरे दादा, अरे बाबूजी मारियो ना। दैया न मैया, आज होए तोहार बल भाई कुटैया। निहुराओ रे दखिनाही निहुराओ, टकलहवा का निहुराओ। मारा जीजी मारा, मारा हना की हना की। अरे मोरी माई रे, अरे बप्पा रे, अरे गोहार लागा हो, अरे बचावा गौवा वाले। अरे बप्पा रे, अरे भइया ई का होत बा हो? दूधवा ना दिया बा आज? अरे सरऊ देखा त हमार कुटाई होत बिया, तू और पिटवावे आए है? दखिनाही पकड़, पकड़, एनहु हैया काटू पकड़, बिना जाने बूझे ये दूध कैसे लइ लियत रहे? अरे मोरी मैया हो, अरे भागा भइया, ना अब हमरा होइ जाए कुटैया। इनका टकलहाऊ का आज मार मार ना लाल कई दिहन तब कहीं नहीं लागे। आज इनके हड्डी गड्डी कुल चरमराई दिए हम। अरे ए बड़की जिज्जी, ए, काहे के मारत ही हमारे झुन्नी ललवा के बप्पा का? चलिन जाए झुन्नी ललवा का माई, ना अब तोहरा कुटैया होइ जाए यही। आखिर काव किहे है हमारे झुन्नी ललवा के बप्पा जवन मारती है? ये नहीं दूधवा चोरावत रहे हमारे दुनो जनी के। चोराए के ये लइ जात रहे और लड़त रहन हमारे दुनो जनी आपसे में। दुइ दिन हमरे सबके दूध बेचे है, त पूरा हिसबवा निकाल लिया, तब इनका आज छोड़ब। आ यही से चली जा चटकिलिया, ज्यादा पिटिर पिटिर बोलियो ना, नहीं पहिले अब्बे तोहरे कुटैया करब हम। अरे मोरी मैया हो, भले कूटा जाए हैया काटू, बहुत इनका 70 वाली 75 वाली लागत है। अब पिए लिए खूब 75 वाली का मजा। देख लिया भइया, यह दशा होत है दारू पिए वालन का। जबले पौते नाय, तबले रहाइस नाय होत, चाहे घर बेचे के पड़ जाए, चाहे बर्तन बेचे के पड़ जाए, चाहे मेहरारू बेचे के पड़ जाए। अब आपन घर दुआर जब सत्यानाश होइ जाए, तो पड़ोसिन के शुरू करिहैं। एक मारा कही थी भइया लोग, एतनी लति नाय लगावे के चाही कि आउट ऑफ कंट्रोल होइ जाए। तीन चीज अमल की ताई गलत कदम उठावे के पड़ जाए। अच्छा बहिनी लोग, वीडियो कैसे लाग, तनी कमेंट में लिख के बतावा जाए। और वीडियो का लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दिया जाए।